यही नाते प्रधानो क वोट ना देत रहे, हम जानत रहे कि ई जीत जाए तो ऐसन करे। एकत मन का मारे के लागी, तुरंत आई कोई सीधा बोल के जात है। प्रधान जी, बैठा, बैठा। अरे सरवा। अरे प्रधान जी। पकड़ सारे के, पकड़, पकड़ सारे के। ऐसे, ऐसे दुआरे इज्जत करे हो, ऐसे। प्रधान जी अबे उठेन नाहीं, का करत है ना भाई प्रधान जी? प्रधान जी, प्रधान जी, भाई का करत है प्रधान जी? सोवत होवत है का प्रधान जी? के आ हो? चल आ। अरे, अरे प्रधान जी, प्रधान जी, जानत नाहीं रे, जागत आ। अबे रुको, आवत है, 2 मिनट रुको, बैठे हुई। अरे प्रधान जी, प्रधान जी। अरे बैठा, आवत है यार। आवे। का भा? कुछ ना, चलबा उलबा ना? कहाँ चली? घूमबा उमबा ना, ओला रह जाबा। अरे राजू, सुबेरवा यार, प्रधान जी, प्रधान जी मचाए आई। और कौनो काम नाहीं का? चली गाँव हम घूम ले, नरेगा उरेगा चलत देख ले। ई तोहार काम है, हमार काम है? अरे प्रधान जी, आपो चलें ने। चलिए हम। चलें। चला तब चला। ले ले अपन बंदूक संदूक ला, चला। चला, आवा सुबेरे में उठवाए के बस रटे रहा बस। चला आवा। का कोटेदार? हाँ, मिले तो बैठ जा, बैठ जा। अब जौन है नंबर से तोका से मिले। अच्छा। हाँ, अब बुलावत है। चलो रामधनी। हाँ। अब अंगूठा लगा। अंगूठा लगा। ए, सही से लगावा यार। हाँ, यही परता हो, हाँ। यस लगा दिया था, यस लगा। हाँ, हाँ, हाँ। हाँ। सीताराम। चला, अंगूठा लगा। नीचे लगा, नीचे बा। और यहाँ। सही से लगा ऊपर। हाँ। बच जा। बिगड़ा दे। मघेरू। चला, ये लगाओ रे। अरे मैं शिवांश, आवा। चला, ये नहीं, अंगूठा लगाओ भाई। और नीचे। हाँ, ये लगाओ। चला, बैठे, नंबर से बोलता है सबके। बोलता है, सबके बराबर अंगूठा लगा दे ही। हाँ। बिहान राशन मिले। जेकर जेकर नाम ना लिखे हो, जेकर जेकर नाम ना लिखे बा, ओका बुलाइ दी है। अपने गाँव में आरी बगल सक्तू कह दी है, हाँ। राशन टाइम से मिले और जब चाहा तब मिले। ई ना यह है कि आज कोई मिले, चाहे जब लइ जा, ये फ्री कोटा, चाहे जब लइ जा। चाहे जब? हाँ, चाहे जब, सब बता दिए, केहू बाकी न रहे। अच्छा। जहाँ एक अगर केहू किलो कम होए ना, बताया, 2-4 किलो ज्यादा ही ले जाया, ताकि ई जिन कहा जाया कि हमार 1 किलो राशन कम बा। और का? जाना? और जवन बाटे, गेहूं, चावल, जवन बा, बराबर से सब मिले। हाँ, केहू कम ना रहे। जाना हो, बाटा, हाँ। केहू कम ना रहे। नाहीं तो ऐसन होत है कि पता लागत है, सब कहत हैं कि राशन कोटेदार कम देत है। कोटेदार के गरियउबो करत है। गरियउबो करत है। जाना, ई नाते हमार कोटा है, सच्चाई कोटा है। ईमानदारी से हम कोटा आज अब शुरू होए बाटे, खत्म, कोनो दिक्कत ना होए। कहाँ चल जाए हो पहले? चला पहले कोटा देख ले कैसे बाँटत हैं। चला कोटवा देख ले, चला। हाँ, चला। आवा, कोटा चला। कोटा चला, पहले आवा। देख ले। चला, चला। चला, जल्दी, जल्दी चला। ऐसे, ऐसे चला। का का हो? नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। अरे भैया, सब उठाओ, उठाओ। नमस्कार भाई, नमस्कार। बैठा, बहुत दिन राशन दे। अरे चला, बैठ जा, आए, बैठ जा। बैठा हो। बैठा। तो बाबू। अरे बारी है, तुमको दो। हाँ भैया। बारी है। बोलो। यार, आजकल यार बहुत अरे यार, बहुत खतरनाक चीज लेके चलता। अब मेन बतिये तो समझत ना ही आगा, जैसे अब ना लइ चलबे तो डेगरे में लिए धई चाप देइहैं। पहले सुरक्षा ले रहा चाहिए। सही बताओ, कोटा वोटा ठीक ठाक चलत बा? एकदम बढ़िया। गाँव में परेशानी ना होई चाहिए। अरे परेशानी ना कोटा सही पावत आ गया हो? हाँ, हाँ, सही बात है। कोनो दिक्कत नहीं है? नहीं। जेकर जेकर राशन बढ़ा होए, ओका कटवा, मतलब जेकर जेकर बढ़ा ना होए, ओका बढ़वा लिए हमसे। ठीक है, ठीक है। हाँ। सब बता चुका है। हाँ, मतलब कोनो परेशानी ना होए चाहिए। बहुत बढ़िया कोटेदार है। ठीक है ना? हाँ। तबई इनका हमसे हेरबई करी। नहीं बताया, चाप देबे इनका, वोट दिए खुदे। नहीं, नहीं, बहुत बढ़िया है। नहीं प्रधान जी, तू जिन चापा, हम रेल देब, गटइये सहित चली जाए। नहीं, नहीं, कौन बा कोटेदार, ठीक है। अच्छा भैया, जाना, खूब बढ़िया से कोटा वोटा बांटा, गाँव में कोनो परेशानी ना होए चाहिए, ठीक बा? कोनो दिक्कत ना है। हाँ, राशन कम होए बताया, फोन किए तो राशन और मंगवाए दे, बढ़वाए दे भाई। ठीक है। ठीक बा? ठीक है। एक काम करा हो, चला देखा, वो खड़ंजवा जौन बिछत रहा, ओकर देख ला, ओकरे बाद नाला बनत रहा, ओकर देख ला। ई सब काम चला देखावा फटाफट। चला, चला। काम बिजोड़ होई चाहे और जल्दी जल्दी होई चाहे। एकदम तगड़ होत हो, चला। अरे ना, चाप दे, तोड़ लिया भाई, का जान लिया। अरे चापा ही नहीं, चला, हम दिखाओ, चला, चला। तोर मेठवा उठवा कहाँ है? मेठवा वहीं, वहीं, फोन करा, मिले लिए, चला। चला। चला, ठीक बा, रेल में कोटेदार। क्या बा? चला, हाँ, चलता है कोटेदार। हम सब चलता है, ठीक बा? नमस्कार, नमस्कार, नमस्कार। चलता है। चला, दिखाई दे। का हो? यार, 2 मिनट कहे रहे, कॉलोनी दे रहे हैं। हाँ। उन्हें पैसों सारे देहन ना है। चला, चला देखी। चला ही लाए, मांगे चला। चला। हाँ, हल्दी, हल्दी, इसे बढ़त कन चला करा। सब सामने रहा। सोच, सोच, सारे गाँव में जाके पैसा मांगा। हाँ, हाँ, चला। का बे लवंडे? का? का? तोर कॉलोनी बनवाई दीन, हाँ। पैसो तई दे हमार। हमार भाई, बिहान दे भाई, पूरा खर्चा हो गई। हाँ, पूरा कॉलोनी में खर्चा। ससुर ने 50,000 रुपये दे दिए, गड़िया में बंदूक डाल दे, जान लिए। जुगाड़ के दे भाई तोका। हाँ, दे दे। बिहान दे। हाँ, तीनों मिले लाइक पहुँचाए। हाँ, बिहान आओ, मुझे तो देख ले, देख ले, ना तै गाड़ी में बंदूक जाके। देखा था, गाड़ी में कम आते, मुँह सुन उड़ जाए। आवा। चला देखी एक जने और ही। चला, चला, चला। हाँ। तोहार नमस्कार ओढ़ी के बिछाई, तोहार कॉलोनी दे दीन, तोका कौनो रास्ता नाहीं रहा, रास्ता बनवाई दीन, तोरे हियाँ नलका गड़वाई दीन, तू कहे कौनो हमें प्रधान जी, ये हमें नपोरा ना निकला। रुका राजू, तोका कह रहे उसूल आया, तू सारे और ना उसूल के लाया, तोका ई कहा था हम 50,000 रुपये कॉलोनी में दे दिए, ठीक बा? ओकरे बाद 10,000 नलका मांगे रहे हैं, हाँ? हाँ, हाँ। भेजे, 60,000 भी नहीं? कब भेजोगे आपको? अरे, गरीबी बाटे है भाई, दे देबे हर बार। गरीबी नहीं नपोर, गरीबी होती ये पहन के घूमता। अरे यार, दे दे, कानो बात है। तो बात ना ये भाई। दे भाई ने, हाँ। बंदूकिया सही हो जाए। तो तू अपन धर, हम इतना बड़ा ले। जा, जा। जियत रहे तबई दे यार। हाँ। एक काम करा, कल देबा ना? हाँ। चला ठीक बा, कल लेके आ। कल दे दे ना, दे दे। आवा, कल लेके आओ। बड़ी दिक्कत बा सरवा, जहाँ तक आ हुआ तो। तक आ दो। वाले ना आए कहीं कुछ। ए जी। का रे? कैसन डांटेला हो? ना डांटी, हरदम दांत कचियार ली रे। नमस्कार प्रधान जी। नमस्कार ससुर। ओढ़ी बिछाई। का बतावा? लैट्रिन 50 दाई हगाई गया होबा। ओका लैट्रिन दे दीन, ने? तो ओका लैट्रिन दे दीन, ओका पैसो दे तू हमें? भुला गए पैसो। ससुर नहीं के हगे इतना भुलान होबा एक दो। हाँ। और कॉलोनी दे दीन, ओकर पैसा दिए, 1 लाख रुपये कॉलोनी के, 2.5 लाख तोरे में दे रहे ने, 1 लाख कॉलोनी दे दिए, 20,000 लैट्रिन के दे दिए। ठीक बा? ठीक बा भाई, शाम ले पहुँचा दी। शाम ने न देबो तो यहीं गाड़ी में बंदूक तो के खाई खाई में आ रहा। साँझ ले निपोरा करबा, ठोक देब, उड़ गया बा सारे। तो सबका आदत खराब बाटे का जान, गाँव में यार सोची थे, ये सब उखाड़ हुआ तो यार, हम ना सोची, प्रधान जी। संझे पहुँचाओ, संझे पहुँचाओ जल्दी। चला ना, संझे का हो, दाग दिए सारे के। प्रेम से बोला ना, ठोक देब, उड़ गया बा, हाँ, मार खा बा। चला देख जा, मिठान कमो मो करता हन, काउ करत हन। चला देख ले। चला। चला मिठवन तोरे देख ले, कितना काम करे हैं। आए ना मिठवन कम समझे, बहुत काम करत हन। चला देखा करबो करी, करबो करी। साला पूर ना आई हो बाटे। हाँ, नाश्ता उस्ता बराबर देत हन। चला। प्रधान जी, नमस्कार, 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 नमस्कार। कहो, ई बतावा, नमस्कार। तू सब मनई कहाँ लागे न, तू सब कहाँ एक नाश्ता लाके उठारत हन का हो? नाही, अच्छा, कापी किताब में? अच्छा, हिसाब। कमवा कहाँ होत बा? चला दिखाई। हाँ, हाँ, वही होत है। काम होत बा? हाँ, वो पुलिया जो ढलाई चला, चला देखा। और ओमे बहुत सही करत है काम ना? हाँ, एकदम। हाँ, तबे तोका बनवाइन, चला, चला। चला, चला, देखा था तोहार सब काम। हाँ। अगिन जहाँ काम में निच्चो नपोरा करा, तुरंत ठोक देब दोनों जन के। का सब काम तगड़ा चलत बा ना? एकदम तगड़ा होई चाहे ना, आज गाड़ी में इतना इतना बंदूक उतारा, इतना बंदूक उतारा। हाँ, गड़िया जा छितराए। मस्त काम चल रहा है। गोली उतारा, बंदूक ना, एक दिन हल्के में ले। चलो प्रधान। हल्के में जिन ले प्रधान जी, क्या मारी, हम मार दे, मुँह सुर फूट जाए। ये कितना मसाला मिला होता हो? ई मसाला मिलत ना बाटे। तब? इस मनई उठा के ले जाए, कहाँ वही बनवत है? हुआँ बने, हियाँ मतलब गिरे बाटे माल। गिरे बा। हियाँ मेट, ए मेट, डगरिया में गिरवा दे। ओका सब समझे के चाहिए, डगरिया में उहे तो। चला। अरे चला भैया। प्रधान जी, वही बात। सीमेंट गिरवाए। सीमेंट उमेंट सब, ये पटरी बल्ली सब गिर गया। अच्छा, एसीसी है, चलो। देख लो प्रधान जी, यह नाला पूरा बंद बाटे, यहाँ बनवाए हैं। अगवा ढलाई होत बा। प्रधान जी, आवे देखी। हाँ यार, नाला तो सही बना बा। सोझा ही बनाए हैं। तो एमे घरे के न्याय बनाई दिया, इतना लंबा चौड़ा कइ दिया। अरे तो पनिया निकले के चाहिए प्रधान जी। अच्छा, पानी निकले के चाहिए? हाँ। चला ठीक बा, चला आगे चला। चला, आओ देखा ताई। ढलैया चालू बाटे। ए पर केस माटी परी हो? आओ ए मेट, हियाँ आवा। माटी परी बाटे। ये बतावा। हाँ। ये केस माटी परी हो? ये केस माटी परी हो? ये माटी परी हो? ये भाई ढालत है। अरे मतलब पहले माटी ढाल के अरे यार, तो बतावा करा ना तोका सब, तू सब पहले हमें। वही तो। प्रधान जी तुरवाई जाता है। चला तब, चला आगे चला, दिखाई आगे। मार खाई वाला काम करत आत गया। अच्छा, काम यही होत बा। हाँ, ये होत बा। देख ला। देख ला। हाँ, काम तो बढ़िया होत बा। हाँ। काम ऐसे होइन के चाही। कई एक मसाला मिलवा दा। वही 10 एक के। 10 एक, तो के कह रहा 10 एक के? के कह रहा हम? बनवावा के नहीं। कहो, एक गिर जाए के रहे। अरे, अब मिस्त्री, 3 एक बने के चाहिए मसाला। चला, 3 एक का, 2 एक बनवा दे। हाँ, 2 एक हो जाए चले, लेकिन गिरे के ना चाहे। गाँव में बेइज्जती भाई, तो जान ले, गाड़ी में तोहरे सब बंदूक ना उतारे, कहे रहा। ठीक बा, ठीक बा, ठीक, ठीक। चला, ए भैया, मसाला भैया, 3 एक के बना ना, 2 एक के बनाई दे। मटेरियल जितना लागे देबे हम, ठीक बा? चला, आवा हो। आवा हो, मेट। चला, मेट, आवा, आवा, नाला वाला देखावा। तोहार काम कुछ कुछ सही होत बा, कुछ गलत सही। हाँ, वो तो मेट तोका यार समझे के चाही कुछ। देखा, समझे। प्रधान जी, ये ले ठेली बा, नाला बनत कि नहीं, बलुई ढोए खातिर। चला, बहुत सही बा, आवा, आगे आवा। तो यार, ओलरी बाटे, ये लेते तू। ला। ही न परवा, ई सब का लटकी बे? ई जितना वैसे नाला है कि अब पीली तक में। हाँ, ठीक बा? पीली तक, हाँ। पूरा एका बनवाई दिए। बनत है। अच्छा, बनत बा? हाँ, आगो चालू बा। हाँ, चल, देख ला। काम चालू बा? चला जाए, जाए, हमें कचड़ा में के हलवाई करे। और रही बात ई है, मतलब पुल का बनवाओ, काम बढ़िया होए के चाही, ठीक बा? हाँ। ठीक है, हाँ? रिच्चो जंगल ना होए के चाही, एकदम साफ। कहा है कि मतलब आई 5 लाख हमें मिले के चाही। 5 लाख, इतना कहाँ? ओका हम ना जाए, चाहे देखा। अरे लेबरवा मिस्त्री वो खर्चो चाही हम तो। मतलब पहले बात हमार सुनो, हाँ, सुनो। मनई के सामने बोल दी। मिस्त्री हम दे दे। हाँ, धई लेकर पहले हमार बात सुने, नहीं गाड़ी बंदूक मारब। हाँ। जितना गाँव वाले के सामने बोल दी, हाँ। बात अलग है, लेकिन इतने जने समझे रहा, हमार कमीशन 5 लाख हो, चाहे 10 एक मसाला बनाओ, चाहे 20 एक बनाओ। तो तोका से अलग से मिले। कैसे मिले पता लग, 5 रुपया मिले का? प्रधान जी, प्रधान जी, इनका से 1 लाख से कम दे दें, 49,000। हाँ, तो बस हमरे से तो फायदा हो चाही। तो हो सब फायदा हो, लेकिन ऐसे हो चाही। निकालब। हमार काहे के मतलब है, हमका फायदा चाही, चाहे 10 एक बनो, चाहे 20 एक बनो, चाहे नाला खोदावा, चाहे उसे खलचोल के ऐसे दिखाई दे, कोनो मतलब हमसे नहीं, नहीं, लेकिन काम हाँ। हमका एकदम फायदा हो चाही। तब मिस्त्रियन को जाई बताई दे, एक समझाई दे। काम, हमसे मतलब ना। काम एकदम लोहा हो लेकिन जब चाही। सामने आओ तो एक मान चला, तो हम समझा देबे बिगड़ उगड़ दे, समझे, मतलब मार होते, लेकिन जाना कहाँ, मतलब हमरे ओर से कोई देन सब सामने, ठीक बा? हाँ। और सारन के भाई चलता ही भाई उसूली पैसा है, सारन कॉलोनी दे दी ना, पैसा ना भेजे ना हमारे तक भाई तक। हाँ, हाँ। यही तो बात है बे। चला हो, पैसा चला, उसूली हमें चली। 49,000 कुछ हो चला, तू सब जा अपन काम करा, ठीक हाँ, बा? चला, जा, देखा अपन। जा एकदम। प्रधान जी, नमस्कार। हाँ, नमस्कार, नमस्कार। ठीक बा, नमस्कार। चला हो, मैं, ओ, मुंशी चला। चला, प्रधान जी, बहुत मस्त है, बनवावत हैं। अरे, मस्त होई जवन तवन, हमका पैसे वसूले के बा, चला। हाँ, चला, वसूल ले, सारे कॉलोनी ले ले बैठे हैं। प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। का हो, का हाल बा? ठीक बा, लाइटिया हमरे किहाँ नाहीं लगवाया। के लाइट हो? जो लाइटिया आई बाटइ, सब अरे हमार, तोहरे गाँव में 10 लाइट लगवाई दीन। हमार जहाँ मर्जी रहे, वहीं लगवाऊ, तोहरे कहे लगवाऊ? हमरे कहे ना लगवा सकता? ना, तोहरे कहे कैसे लगवाई दी? तोहरे गाँव में 10 लगवाई दीन, तोहरे दुआरे थोड़ी खम्भा खम्भा में आई बे लाइट, घरे घरे में थोड़ी आई बे। हाँ, उनकरे दुआरवो लगवाई दे यार। केकरे? केकरे दुआरे लग गा? हाँ, पुतुल पांड़े के। अरे उनके दुआरे लग गा होए, मान लो उनके दुआरे दूर लंबा पड़त रहा था, लग गा होए। तू कहाँ लगवाइए है? अपने वही घरा में। घरा में का, गड़िये में लगवाई, खम्भा में लागत बा। एक काम करा, चला, चला, खसका यहीं से, नाहीं त खसका, खसका ना, तैसे मजे एक गाड़ी में और ओथा में नाहीं लगे बा। चला, चला, खसका यहीं से। लगवा देता ना। मार खी रहा है का? लगवाए ना, न पोर दे बाएं। एक जाते, जाते, जाते। आई हैं ससुर, जहाँ मन कहे हमार वही लगवाओ, तोरे कहे लगवाई लाइट। मनोहर, देखा, इतना बड़ा बिल्डिंग बनवाइ ले। हाँ। पैसे ससुर भाई देहन ना आयो। मनोहर बटवाई ना करें। तब के बाटे? उनकर मेहरारुए बा। चला तो बहुत मांग लेंगे। चला। तो ससुर कुल पता रहा था, लेकिन तब पता रहा, अरे पता ना रहे। बुलाओ, देखा के बा। नमस्ते प्रधान जी। नमस्ते, नमस्ते। चलो बैठो। नमस्ते, जहाँ गया ससुर, नमस्ते, नमस्ते होए, नमस्ते ओढ़ी बिछाई हम। बैठे। प्रधान जी, बहुत निक बा मेहरारू, रहे दे, पैसा लेके आ चले। हमका कौन है? ठोपा, ठोपा, अपन वही कहिए। चल आए प्रधान जी, जाए दे प्रधान जी, का कर। हमका पैसा चाहिए। ये बताओ, किस पैसो ना दी हो? अरे, अबे कुछ मुसीबत आए, बे दई उठे तो है। तोहार मुसीबत तो ओढ़ी के बिछाए, बताओ, तो कॉलोनी दे दी, नलका दे दी, मतलब हर चीज, राशन कार्ड में नाम बढ़वाई दी, कब मिले हमारे पैसे? अरे, देबे तो प्रधान। कब देबू तू? जब देखा, जब आई, तब हरदम गाँव में देबू, देबू करा तो जरा फ्री में आए। का, अपने भतार के फोन लगावा जल्दी से। बात ना। मोबाइल लेके नहीं है? नहीं। जा, जाए प्रधान जी, चलाई। तो का ससुर, मेहरारू का ठीक देख ले बस। बस, का बस, चला, चला। अच्छा, बोलें, बोलें। तब कब भैया पैसे पहुँचवा हमारा फटाक से। ठीक है, प्रधान पहुँचा देंगे। ठीक बा? भैया ना, भैया ना, खाली हाथ लौटब ना हम। हाँ, ठीक है ना, ना लौटे। ठीक बा? भैया, तोर बात होए। कैसे हमार बात? अरे, जवन कहा ते साले ना पैसे दिए, मेरा कुछ नहीं। चला। यही ना तो प्रधानो को वोट ना देत रहे, हम जानत रहे कि ई जीत जाए तो ऐसन करे। एकत मन का मारे लागी, तुरंत आई को उल्टा सीधा बोल के जात है। का बताई, अपने ओनहिन के जाति दे दे, ना देबे ना कर कटबे उनका। ऐसन टहरत रहतन दिन भर। वोटा ले जात रहे तब झुलाए रहा, 4 दिन देबे न करे, बेच दे ले ले हमारा राशन। ओकरे बाद अब जीत गया, अब कॉलोनी पे इनका निगाह बा, कॉलोनिया के पैसवा दे दी। बतावा, सरकारी कॉलोनी है, उनका पैसा मांगत है इतना। आवे अब की, आवे अब की, इनका सबका अब की तोड़ दी, अच्छा से तोड़ब। प्रधान जी, नमस्कार। प्रधान जी, नमस्ते, नमस्ते। नमस्कार, नमस्कार। और हो मेर, का हाल बा? और सब ठीक बा भैया, कुर्सी लाओ, कुर्सी लाओ। कुर्सी लाओ। प्रधान जी, बैठो, बैठो। अरे सरवा। अरे प्रधान जी। पकड़ सारे के, पकड़, पकड़ सारे के। ऐसे, ऐसे दुआरे इज्जत करे हो। ऐसे, अच्छा, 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 चल, ठीक बा, चला, आओ, अरे, आओ। छोड़ दे, दिन भर बस इतना बहुत होई। सॉरी प्रधान जी, सॉरी। ससुर नहीं, तोरे दुआरे आओ भी तो, अच्छा, ये बतावा। हाँ, बैठो। कितना हिसाब भा? तो अरे। सारे निगाह चढ़ा हा तू हमारे, घबरा जी। अरे, जानते हैं प्रधान जी, कितना हिसाब, मतलब, कितना लाख बा का? सब। का लाग बा, देखत तही निपोरत दिहे, गांठ मार दिहे, पूरा सारे की इज्जत लग गया, पूरा, पूरा घरे से हमका भरे के परत बा। अरे, 5 लाख कह रहा बचाओ, 5 लाख में 3 ही लाख बची तो। 3 लाख का करब ओका? के का, के का? अरे एत जेका, जेका सारे कॉलोनी दे दी, नलका दे दी, पैसे कौन आ दे सब तक ले? और अरे तू सब एक काम करा, ये सब हटाओ, दूसर मनई भरे। अरे प्रधान जी, रहा जी, प्रधान जी, प्रधान जी, ना है, ना है, मेटे से जी ना था प्रधान जी। यार, तू सब ये कह के कि हरदम तू सब ना, ना, प्रधान जी, आपसे गलती ना होए। प्रधान जी, इनका नौवा, नौवा ले सजा ना, नौवा ले। आपसे गलती ना, प्रधान जी। हाँ। एक काम करा, तो सब पगार की तो कम करी थे, ना तो सब बदल दिए जाए। ना, ना, तो सब पगार थोड़ा कम कर दें, लेकिन बदला जी। हाँ। का रोज तो सब उल्टा ही मारा, सीधे ना पकड़े। जाए तो मारा और जी, एक काम करा। ठीक है, हाँ। एक इनका सबके हटाई दे, काम खत्म करे। सुना, पहले सुना, अगर मिठाई सही से करे खोए, करत जाए, नहीं तो इस खट जाए आपकी एक महीना और ना, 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 प्रधान जी, ना, ऐसे जिन करा। चला, आपकी हिसाब में अगर घाटा भा, ना गाड़ी में बंदूक दागे तो कहे रात जाए। गाड़ी का मार दे, दिमाग कोई उड़ जाए। चला आवा, आवा हो। गाड़ी में डाल। अरे यार, जा, जा। चला, हिसाब पे रख। उल्टे मारा थी। ई प्रधनवा जौन सार बाटे ना, ई हमेशा बहुत रोवावे करत है। गौवा का सार तबे डराई थे ना, तो इनका चाप दी तो उल्ट जाते रोडे ओडे। उ सार जो छोटका ओके बाटे, उ सार और लाइक चाप दे, चाप दे, बंदूक ले, सार टोपिया आवक ना, मना हाँ, ओका मिले दे अब मारी सारे कोल्टी गाँव का है, तबे थोड़ा रख, ओकर जात बा। सार बहुत सार हरामी के। मनोहर, मनोहर, मनोहर कह रहे हैं पैसे देखने के लिए। मनोहर ना कह रहे हैं, मनोहर। हाँ, चला, खेत में वहीं पैसा मांग लिया। का हो ए? हाँ, प्रधान जी। पैसे भेज दो, संझा होई। अरे, अबे आवे दे, भेजत है, देखत नहीं खेत में ही अबे। एक काम कर, उठाओ ले चल, वो ले चल, हवेली पे उठा के ले चल। 4 बज के 49 मिनट होई। ज्यादा उल्टा जिन बोलत जात जाए। कैसे उठा के ले जाला? आज तो वसूल करा पैसा। तोरे से बोले तमीज का उठा के ले जाला। करन बोला पैसे ले एक बार, प्रधान जी। चल लेबे। पैसे ले एक बार, लेकिन अब वसूल की तो पैसे दे, चला, चला। कहाँ से? घरे चला, गोबर पानी कुल करो हमारे। अबे रुका भाई, गाँव वाले बुलाते भाई, तोरे साथे हम चला। गाँव वाले उठाओ, जल्दी से उठाओ, ले चलो। काहे? ओके मारा था वो भाई? और अबे तोरे पड़े रुका। गाँव वाले बुलाते हैं। प्रधान जी, प्रधान जी, जल्दी गोली ना चला, चला, चला दी। ओका पहले 12 दिन पहले ओका ई बताओ, पैसे देबू कब, एका बतावा। रुका, अबे बता दे। इतना तेज मार देन, इतना तेज मार देन, का जानी क्या हमार चलवा रही कि बहुत तेज सारे मार देन, का जानी क्या। प्रधान जी, इतना तेज लग। का रे, आइए। आज गए न, कैसे, कैसे? तो मार देन? आए प्रधान जी, ये मर गई नहीं। अरे, करन का जानी, का भांग खाए रहन, मार देन रे। आए, पहले उ कोटा देत रहा, तब ये दशा रहन, अब प्रधानी बना है, तब ये दशा। अरे ससुर, का हम जानत रहे हैं? काम ऐसे करबा, मार न खाबा, मार दे, अनटेढ़ होई बा। अरे सर, एक काम कर, गाड़ी बुलाओ, फोन करो, ओका गाड़ी लेके आओ। एक काम, बैठ, चल दवाई ली, अब ये दबदबा बना बने, अब विधायक बनबे तब साला दबदबा बने। विधायक, हाँ, विधायक सही बात है, सही। हैं? पहले चला दवाई ले, दवाई ले माँ। विधायक बनब तब सारी दबदबा रहे, गाँव वाले के तब गांड फारी थे। लेकिन अब तो चल सारे, अब तो मार खा। आते हैं, गाड़ी सड़ी पेड़। आवा।